हमारे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। पिटवावत रही मोटा मोटा डंडा से, मर्द से पिटवावत रही। अब नाई नजर आई। हे जीजी, काव खाती हो दादा बैठी? चलो। हाँ, सही रे, नीक है। अरे माई रे दादा रे। हाँ, बढ़िया चटपटा कचालू बनाई है हमार पतोहिया। हाँ, जान परत है जैसे कहूँ कुकुर गन्हाए। दूर, दूर, दूर। गए तोहर मेवा। गए नाई, मरा लोट गई ही। भैया लोग, बहिनी लोग, हमरे लोग का एक जमाना रहा, बूढ़ा उढ़ा दादा एतना दबाए रहत रही, एतना दबाए रहत रही कि आधा से ज्यादा दिमगवा हमरे लोग के यही मारा खराब रहत रहा। और हम पतोह ला है तनिको नाई दबाए है। तब्बे तो पतोहियो हम महतारी अस जानत ही। अरे यक्के टोक कहन भैया लोग, बहिनी लोग, जवन चटपटा नेबुआ वेबुआ गारी के धनिया मरचा जीरा कुल भूज भूज के भुरभुराई के चटपटा कचालू बनाई के दई दिहिस। चलो दादा, कौनो बात नाई है, जैसन मिली रही हमरे बूढ़ा, हम दादा केहू के ना मिला। हमारे जैसी सासु दैया केहू का ना मिलई। अरे टेढ़े मेढ़े बेलना से रोटी बेलावत रही, टेढ़े मेढ़े बेलना से रोटी बेलावत रही। हे हम बेलत बेलत हारेउ दैया गोल नहीं हुवई, हमारे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। सही कही था भैया लोग, बहिनी लोग, अखिया से देखता है कौन मेर मिली ही। अरे टूटे फूटे बलटी में पानी भरावत रही, टूटे फूटे बलटी में पानी भरावत रही। हे हम खींचत खींचत हारेन दैया बूंद नहीं आवई। अरे भैया लोग, बहिनी लोग, नाई जमाना खुश भय ना, नाई जनबो। अरे कुआं से पानी भरवावत रही, रसरी लला हींचा जाए। हे बाऊ का करिए, पुरान बात ढेरे कुछ होश होत है। तो लियो तनी मनी अपनो जान लियो सब है और का करवावत रही। अरे बिना सबुनिया के कपड़वा धोवावत रही, बिना सबुनिया के कपड़वा धोवावत रही। हे हम रगड़त रगड़त हारी दैया साफ नहीं हुवई, हम रगड़त रगड़त हारी तब्बो साफ नहीं हुवई। हमारे जैसन सासु दैया केहू को न मिलई। अब रुको, अबही जाओ ना कहूँ, पूरा वीडियो देख लो सब है। अब मेन बतिया सुनो और का बूढ़ा करत रही हमरे सथवा। मोटा मोटा डंडा से रोज पिटवावत रही, मोटा मोटा डंडा से मर्द से पिटवावत रही। हे हम सारी रात रोई दैया तरस नहीं खावई, हमारे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। यही कुल के नाते तो भैया लोग, बहिनी लोग, हम अपने पतोहिया खूबे मोहाई थे दादा। जब हम मोहाब तो पतोहियो हम मोहाई। ओ देखो, खाबो नाई किहन कचलुआ दखिनहिया कानी का आवत ही। लो दादा, अंगूठवा छुआ दी, नहीं नजर आइन जाई। छुआयन तब अंगूठवा, अब नाई नजर आई। हे जीजी, काव खाती हो दादा बैठी? चलो। ए चटपटा कचालू हो जीजी। हाय नरक पेट गुड़गुड़ाई। देसी आलू खो कह जीजी कचलुआ। का जनी देसी आलू खो कि विदेशी? तू कौने कमवा आई हो? पहुँचते कही हो चलो। कहाँ चली? हाँ जीजी, तोहरे कचलुआ देखा के आगे भुलाई गन। चलो दादा, ललका जीजी को धिरान है। हाँ? फुरैया? हाँ जीजी, दो चार दाई फेकरी है सियारी नियस। हे हम मालूम जोड़ान है रिया। हाँ जीजी, टैमिया होई गा है ना। हे बाऊ, तो झट से कचलुआ तहूँ आधा खवाए ले कि जने वराई जाए। और लाओ चला जाइए। ओ तो जीजी जाए परबे करी। पतोहन का तो वैसा ना भेजल रखा, उन्हन का जाना भी कुछ। अनाही पतोहिया कहाँ जइहैं। बहु महकत है जीजी, जिराहिन जिराहिन भूज के जिरवा मिलावा है। हाली से ती खवाए लो दादा, यही सवाद ना सूंघो। हाँ, सही रे नीक है। अरे माई रे दादा रे। अरे तनिक सबर कर, सबर कर ललकी, बस पहुँचही वाली है। हाय ददई। हे जीजी, हमार वीडियो देखे वाले कहत होइहैं पेटवा नाई फूला रहा, तने जल्दी कैसे होई गे ढेले बरिया। जानत हन, जानत हन, सभे जने जानत हन, वन्हन बिचा वीडियो देखत नाई रहे जड़वा मा, जड़वे से तो तोहरे है। अरे दादा, जीजी रे। कह दो सुखे भैया और तेज लाई के चला। हे सुखे भैया और तेज लाई चलो हो। अच्छा भौजी, कौन मेर मनई तोहरे लोग बाटू, केतना तेज लाई के चली? हे ललका जीजी, ज्यादा तेज चलाई है तो जनवा माल का तो खतरा है। हे जीजी, हमरे वीडियो देखे वालन से बताई दियो ई कि ललका के पेट ढेर नाई निकरत, इनके लड़के होई जाल करत हैं। अरे तो तू ई कुल का काहे चिंता करत हियो? जड़वे के दिन से तोहार लड़िका गोरत है हमार वीडियो देखा वाले कि ललका जिज्जी को अभी लड़का नहीं हुआ, कमेंटवा आवत है। अब पेटवा निकरा रहा कि नाहीं निकरा रहा, ओकर कवन तुहे एतना टेंशन है? मने सुखे भैया के महतारी के जब लड़िका रहा, ये सुखे भैया पेटवा में रहे अपने माई के, तो वनहु पेट वट नाहीं निकरत रहा। बहुत जनी का ढेर पेट नाहीं निकरत, तो बहुत जनी क ढेर निकराला, जान पराला 10 ठू है। हे हमार भैया लोग, बहिनी लोग, हमरे खानदान में ललकी एक मेहरारू ऐसन ही कि एकर पेट वट नाहीं निकरत। 7 महीना, 8 महीना के लड़िका रही, तब्बो मालूम होई कि लड़िका नाहीं है पेटे में। हाँ, हमरे ऐसे सतवाँ सा, आठवाँ सा होई जाला लड़िकवे। जिज्जी, अब जानी गए सभे कि नाहीं है? अरे चुप रहो, तै सभे जने जानी गा है। अच्छा जिज्जी, जब पिंकिया पेटवा में रही ललका जिज्जी के, तब्बो सतवाँ सा, आठवाँ सा भय रही, ढेर पेटवा इनका नाहीं निकरा रहा नहीं? अरे उ हमरे खानदाने में केउ न केउ ऐसा रहत है, ऐसे सुखे भैया के महतारी रही, ऐसा ललकी हुआ है। लागत है खानदानी सनातनी ऐसा चला जाई। या जिज्जी जल्दी पहुँचाओ। बस, बस, गलवा पर से हमरे हथवा हटाए और सबर राखो, पहुँचे वाली है। पकड़े रहे दखिनहिया कस के हमरे ललकी का। हम पकड़े है जिज्जी, तुहूँ पकड़े रहो। अरे हम तो पकड़ले है। थोड़ेक दूर है और भौजी लोग। ललका जिज्जी, ऐसे हमार हाथ टाइट का पकड़े रहे, छोड़े ना। पकड़े आई, पकड़े आई। का कही, लोरो बिलोरो होत तो तनिक एकर हाथ गोड़ दबावत चलित, मल वल दीत, पिरात होई। एकदम नरक होई गा है, ना गाड़ी बान्ही ना मोटर, मोटरसाइकिलिया पे चल रही हमरे मेहररुआ, पंचायत सुनत चली हम। अरे बापा, ये जिज्जी। हाँ, का भाई? अबहीं कहाँ कुछ भाई, बहुत पिरात है, लागत है मर जाब जिज्जी। अरे हमारे ललकी मरा वरक ना कहो, ललका जिज्जी कुल ना कहो। जा भौजी लोग, तोहरे लोग मने इलोरो बिलोरो ना एक ठू बन्हाए पायो, मोटरसाइकिल पे लइका जात हू डिलीवरी करावे, अब चाहे रहियम होई जाए। अरे तो भैया, आनन फानन मा शुरू भय अरद दरद तो का किया जाए, नाहीं मिल पाए कहूँ बाबू, बातचीत कुल भय रहा। तू चलो भैया पहुँचाओ। हाँ, जो होए लागी तो हम रोक लेब नहीं, पहुँचाओ तो हम पहुँचाइन देबे, पहुँचावे लायक हालत रहे तब ना एतना चिल्लात ही। दादा, सुखो भैया गुस्सात हैं, झिनकू बप्पा होई गए आज। चाहे झिनकू बप्पा होई गए, चाहे जौन होई गए, हमार पिरात हो तो हम रोइब। हे जिज्जी, वह जुगुर छल्ला बहिनी वाला गनवा गाय देती, दरदिया तनी कम होई जात। ए दखिनहिया फुराई रिया। कवन गनवा? अरे वह गनवा रिया। ये दखिनहा तो औरो भुलाई जाइली। ये समाइयन के हुआ सा है। वह गनवा, मोली मोली रे वाला। ओहो, गनौ गावे के प्लान बनत है। गजब फंसेन हम आज। या ललका, तू अपने गाओ। जुगुर छल्ला बहिनी अपने गाए रही, तब कहत रही कि अब दरदिया मा दिमकवा नाई जात है। हे हाँ ललका जिज्जी, तू अपने गाओ, वह अपने गाए रही, तब उनके दिमकवा दरदिया तक नाई पहुँचत रहा, गनवे में रहि गए रहा। एक एक बात सुनो। बहुत मरी था। नाई मरबे, गाओ, गाओ। या जिज्जी, तनिक भर पहिले शुरू करो हमारा जिज्जी। हाँ, ऐसन रघाई जात है। अच्छा, अच्छा, रुक, रुक। हाँ जिज्जी, शुरू करो, हमरे ललका जिज्जी के दरदिया कुछ कम हुआ है। हे मोली मोली रे, हे मोली, हे मोली, करिहैया के पिरवा से ललकी कउ बोली, हे एकर गड़वा पिराए, एकर मुड़वा। हाय रे बाप, तनिक भौजी चुपाई मार लियो तो, थोड़ेक दूर है और है, हम्मे शाम टूल दिमाग लगा के चलावे दियो। ई गाना वाना का वाला पे लागू तोहरे लोग, दिमाग खराब होई के हम ही फंसन। आही भैया सुखे, कवन मेर मनई हो, जब अपने मूड़े परत तब जानते हो, तोहरे मेहरारू के घर ही होई गए रहा। मने बताओ भैया, केथुका मनई तू होई गए दादा, ईंट पाथर हो। हाँ, मने बेचारी सोचत थी कि तनिक भर उहे गनवा गाओ, जनस दरदिया मिटाए, डिलीवरी वाला गाना होई। बाप रे बाप, अबहिन तक हमार उमिर बीत गई, गाना ना सुने रहन, डिलीवरी वाला गनवो चली गा है। हाँ, तो चली तो गा है, अब हम गाइब, सुनो तू मन कहे तो। जिज्जी हो, हमरे सुखिया भैया को पर रिसिया लागत है। या मना कहत कि लतवा पकड़ के खींच के मारी भुइयां चुई जाए। अरे ये तू ललका भौजी इतने पानी में हयू, आज जाने ना। अरे हे भैया सुखिया, दरद वरद माई से गुस्सा लागत है बाबू। हाँ भैया, तनिक तू ही सबर कइलो, का करे बेचारी। जिज्जी, हम थामे रहे सुद्धे, तुसे हमरे डर लागत है, मोट मनई कहूँ हम छोड़ी ना दे थकी काय। नहीं रे ललकी, अरे हम करिया रे थामे आई। अब सबर नाई है रे दादा, अरे बाप, अरे बाप रे। मेहररुआ नौटंकी। अरे दादा, अरे दादा, डर लागत है बेचारी का, गजब है नरक है। अरे हमारा ललकी गाओ रे गाओ। अरे ये जीजी, हलतिया तो एकदम गड़बड़ाते जात है, गटइया लटक गए। 5 मिनट मा पहुँचे वाली है, गटई लटके चाहे मूड़। गाय जो ललका जीजी। हाँ, गई जाई था, गई था। हे, एक लौकी, दुई लौकी, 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 लौ। पेट में के बच्चा बोले मौसी, मौसी। अरे दादा रे। और गा हमार ललकी, और गा, बस पहुँचे ही वाली है। हाँ ललका जीजी, और। वाह रे भैया, बड़ा झमेला है दादा। हाँ, तनिक मुड़वा सुझान बेचारी के। अरे जीजी, मारे ना, मारे ना, मारे ना। पकड़े रहो, पकड़े रहो, ऐसा कनवा हमार पकड़े रहो। अरे जीजी, का कही ला, एक टकवा और गाई रे दादा रे। अरे सुखिया दहिजरू कई नाती, कौने जिंदगी के दुश्मनिया बिताती। पेट भर के ना रोवे दिया, ना बोले दिया, फुसुर फुसुर पूरे रहिया करे थे। हे हमार मुड़वो पीराय हमार कनवो, हमार गटई पीराय हमार मुहवो। अब की सुखिया कहे का कुछ कहा तब बताई थरप। अरे दादा रे, अब की हमार कनवा पकड़े, अच्छा पकड़े रहो, पकड़े रहो। कहाँ तक पहुँचन? बस, बस पहुँचे वाली है यू। हे मोली, मोली रे, या मोली, या मोली, अपने वीडियो देखे वालन से काऊ बोली। हे उनके ललकी के दुखवा परा है, देखो बेटवा होई की बेटी है नी। हे मोली, मोली रे, हे मोली, हे मोली, करिया के पिरवा से काऊ बोली। अरे तनी ललका भौजी, अब चुपाई मार लियो तो, बहुत बोलियो। काऊ बोलबू, केतना बोलबू? अरे दादा, ऐसा नहीं रिसियाने रे बपैया बकी। अरे हमारा ललकी सबर कर, कुछ ना गाओ। चुपाई मारे ले ललका जीजी, अंगाओ, अंगाओ ललका जीजी, पहुँचे वाली है दादा, बहुत रिसियात सुखे भैया। अंगाई ले, अंगाई ले हमारा ललकी, अंगाई ले। अरे हमारा जीजी अंगाई है, अंगाई है दादा ई। अब एक लफ्ज हम सुनी ना, पहुँचे वाली है सब है। अरे दादा, जमाने मेरा बिगड़े सुख्या भैया। घर मा यतना यतना जने रहे, सब है कन्नी काट लीन, हमारा नरक कराई दीन। राही भर हम मेहररुआ झमेला सहत सुनत चली था। अरे हमारा भैया कहू कुछ नहीं बोली दादा, लाई चलो। हाँ भैया। हाँ तो अब चुपैये मारे रहो। डगडराइन मैडम, कहाँ धरी अपन बोरिया बिस्तरा हमरे लोग? हाँ मैडम बताओ। हे जीजी हे, हे। हाँ का हमार ललकी? जीजी पहले खुशखबरिया बता दो अपने वीडियो देखे वालन से। हे हाँ रे भुलाई गन। या मैडम, जहाँ लड़कवा सिसवा के जरवा में डार दी हुआ हमरे ललका जीजी का, वही बोरिया बिस्तरवा धरे खाए। गरुआ थई बताई दो तो धई आई, ओकरे बाद हम अपने वीडियो देखे वालन का खुशखबरिया सुनाई दी। वो बच्चा अलग रूम में रहेगा, उसका अच्छे से ट्रीटमेंट होगा उसी जार के अंदर। तुम लोग क्या करो, उसी रूम के जस्ट बगल में एक रूम खाली है, वहीं ले जाकर अपना सामान रख दो। कल तक इनको यहाँ से डिस्चार्ज कर दिया जाएगा, क्योंकि बच्चा नॉर्मल हुआ है। तब डगडराइन मैडम हो, काहे हमरे लाला का जरवा मा कइ दिहु? अरे, तुम्हारे बच्चे को जॉन्डिस हो गया था पैदा होते ही। एकर मतलब मैडम? सही मैडम, नाई जाना गए। डगडराइन मैडम बताओ, नाई तो अब हमरे हड़क धइली। अरे भाई, थोड़ा सा पीलिया का संस्कार दिख रहा था बच्चे के अंदर, बस थोड़ा सा ट्रीटमेंट की जरूरत है बच्चे को, उसके बाद तुम यहाँ से डिस्चार्ज हो जाओगी। ये दादा, अटरी बटरी हुआ डिस्चार्ज होइ जइहैं डगडराइन मैडम? ओहो, अरे यहाँ से इनको भेज दिया जाएगा भाई। मैं नहीं समझ पा रही हूँ, जब नॉर्मल बच्चा हुआ है तो क्या जरूरत थी इतना बोरिया बिस्तरा लाने की, कल तक डिस्चार्ज हो जाएंगी वो यहाँ से। अरे मैडम, पहले ना ई कुल जाना गए, अब मर्दी मर्द के लगे फोन कइ के मंगवा लिहा गए। हे डगडराइन मैडम, तू हमरे लाला लगा जाओ। अरे तुम्हारे लाला के पास जाने के लिए तमाम नर्स हैं, देखभाल कर रही हैं, तुम परेशान मत रहो। चिंता ना कर हमार ललकी, देखभाल बढ़िया से होत है लाला का। जीजी बताए दो हमरे वीडियो देखा वालन का खुशखबरिया। हे हाँ रे, फिर से देखो भुलाए गए। हाँ रे, हे भैया लोग, बहिनी लोग, अरे अपने ललकी के लाला भा है, खूब गोरहर गोरहर। हाँ, पहिलौठी बिटियावा भय रही पिंकिया, तब के अब की आई गए पिंटुआ। ये तुम लोग अच्छा बाहर जाओ, बाहर जाओ, बाहर जाओ। काहे इतना चिघरी हो डगडराइन? तोहरे भय हुआ तब तू ना खुश रहती हो? हाँ, ऐसे तहार हित व्यवहारिक ना खुश होए के जनावे लगता। ओहो, गजब का सवाल जवाब करती हो तुम लोग भाई। अच्छा चलो तुम लोग अपने रूम में। हाँ तो जा खाइए है तार मुनियारा। चलो जीजी अपने रूमवा में बैठ के सोहर गावा जाए। ये, यहाँ सोहर ओहर नहीं गाना है। कल डिस्चार्ज हो जाएंगी यहाँ से तब अपने घर पे जाकर सोहर गाना। देखिया ललकी, डगडराइनिया मैडमवा खात ही सुनि के कि बेटवा होइ गए।